ए भइया, बहेल्ला बहुत जिउ अकताए हैं। सवेरे 8 बजे आएन है, अब कितौ खाएउ ना जाई, 2 बजे वाले हैं। और ये दौड़ दौड़ आवे करत हैं, अब का बताई, और घरों वाले नाहीं कि जौन है जाई पानी न दे आई। घर से तो कोई आवार है नहीं। कौन उपाय है, ये जौन है बहेल्ला कम ना होइहैं? अतरा भर्ती लगावा है, ओके बाद में यहाँ अब हम डंडा लइके हियाँ बैठी। जाओ भगवान, जौन ई बहेल्ला पैदा कइ दिहो जिउ के आफत। केहसे रोई, हमार हियाँ कोई सुनहे वाला नहीं है कि कोई सुने हमार बतकही। अरे भइया, गजोधर के घरे जाए के हो। गजोधर? हाँ, हाँ, गजोधर के घरे। तुहाँ गजोधर खियाँ जाए के है? हाँ भइया, गजोधरे खियाँ जाए के है। अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा, जौन है गजोधर में यहाँ चार अक्षर हैं। हाँ, हाँ भइया, यार, पढ़े लिखे नाहीं हो का? अरे भइया, अच्छा, अच्छा, कौनो जरूरी काम है भइया? अब जरूरी ना होत भइया, तब पूछित का है? अच्छा, तो गजोधर जौन है, उन्हन जे भैंसिया और पड़ुआ राखे हैं? अरे भइया, हम्मे नाय मालूम, हम पहली बार उनके घरे जाइत है। अच्छा, तो कौनो खास काम है भइया? हाँ, खास काम है, उनसे तई ज्यादा जरूरी काम है, मिले के रहा उनसे तई उनके कुछ। अच्छा, गजोधर नहीं तो हुए जेके जो नहीं हवा के ऐसे मिलीवा बनत है। अरे भइया, जब हम्मे ई मालूम होत तब हम तुझसे पूछित का है? हाँ। गजोधर, अच्छा, गजोधर। हाँ, हाँ, गजोधर भइया, गजोधर के घरे जाए के है। गजोधर। अच्छा, गजोधर जौन है, उनके बगलिया, उनके क्या के घरा है? अच्छा, हाँ, वो गजोधर पूछो हैं। अच्छा, गजोधर तो उनके तीन लड़के हैं शायद। अरे भइया, हम्मे का मालूम इनके तीन लड़के हैं कि 30 लड़के हैं कि दुइ लड़के हैं, हमसे का मालूम है? मालूम होत तो हम चले ना जाइत। अच्छा, अबहीं उनके यहाँ कभो गयो नाहीं? नाहीं गए ना भइया, पहली बार जाए के है। हाँ, हाँ। तो ज्यादा खास काम है कौनो जानो? हाँ, हाँ भइया, उनसे तई ज्यादा पर्सनल काम है, तई बतावे लायक नाहीं है, नाहीं तुझसे बताए देत। अरे तो भइया गजोधर, अच्छा गजोधर, गजोधर पूछो हैं? हाँ, हाँ भइया, गजोधर है। तो गजोधर वहाँ जनो पच्छू टोला घरा है? अरे भइया, जब हम्मे सब मालूम होत तो हम तुझसे पूछित का है? अच्छा, गजोधर, गजोधर उनके भाई के कुल नौवा है हो, हम तनिक भुलान हन। गजोधर बीचों बीच में जनो घरा है गौवा में, हाँ। गजोधर भइया, गजोधर जौन है, गजोधर अब का बताई भइया, गजोधर नो, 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 नो। गजोधर तो पूछो है। अरे हाँ भइया, गजोधर पूछा यार। इतना देर से गजोधर, गजोधर पूछित है। तो जानो जरूरी काम है। अरे बहुत जरूरी काम है, तई मिले के रहा उनसे। हाँ, तो गजोधर भइया जौन है, गजोधर के रे जौन है, भाई गोहूँ वोहूँ बोवत होइहैं भइया, अब का बताई गजोधर। अच्छा, गजोधर जौन है, उन्हीं जे जौन है, हुआँ खदिया के दुकनिया खोले रहे हो, हुआँ जौन है, बजरिया में। अरे भइया, हम्मे नाय मालूम है, खदिया के दुकनिया खोले रहे कि कौन दुकनिया खोले रहे, दुकनिया हम्मे नाय मालूम है कि कितके दुकान, हम नाय जानित है उनका, खाली उनके घर बताई दो। लड़िका उनके जौन है दुधाहियो करत हैं, दूध दुहावत हैं। अरे होइ सकत होई, लेकिन हम्मे नाय पता है भइया, उनके लड़िका का करत हैं, का नाय करत हैं, कहाँ रहत हैं। अभी जानित है यही गाँव में रहत हैं, यही गाँव में हम आएन है, यही गाँव में बताएन ही कि जाओ उनके हियाँ चले जाओ। अब भइया जरूरी काम है तब आयो है। हाँ, तब आएन है। तो भइया गजोधर, अच्छा गजोधर जौन है, हाँ, गजोधर पूछो है। गजोधरे नाव है, जानत हो? हाँ, हाँ हो, गजोधरे खे जाए के है। ता गजोधर पूछत हो भैया? हाँ, हाँ भैया, गजोधर, गजोधर पूछित है, गजोधर के घर पूछित है। उनके मुहारे के जौन है इंटरलॉकिंग लाग है। अरे, जब हम्मे मालूम होत तो हम पूछित काहे, का उनके घरे के सामने लाग है, का नाई लाग है, इंटरलॉकिंग है कि प्लास्टर है कि आरसीसी है कि खड़ंजा गा है कि चकरोट है। अच्छा, घरो पक्का बनवाए हैं? अरे भैया, नाई जानित है का का है यार उनके हम। तू तो, मैं बिल्कुल आस्की वास्की धरे हो भैया? यार, ये हम सब नाई खाइत है आस्की पास्की यार। अब तोहरे चक्कर में है, बताओ, इतनी देर से हमार तो तमाकू अड़ाइ गा सब। और कोई खवावत पियावत हो नहीं, खाली 2 घंटे से बकाए हो आयो है। अरे यार, हम तोसे पूछित है, अगर जानत हो तो बताओ ना, हम जाई। अब का बताई भैया, हमार तो तमाकू अड़ाइ गए, लाओ दिहा जाओ होए तो। बे, हम कुछ खाते नहीं हैं, तब दिहा। और तमखुइये धरे हो तो खवाई दो। नाहीं भैया, हम तमाकू वाकू नाहीं खाइत है, कुछ नाहीं खाइत पीत है। और हमें रस्तवा बताई दो, घरा बताई दो, हम जाई उनसे मिल आई, और बहुत जरूरी काम है हमार। और ना जानत हो तो कोनो बात नहीं। अरे अब जानित का है भैया, अब तू तो हमार तमाकू अड़ाई दिहो, और जौन है हम मैदान निपटे जा रहे हैं, सोचा रहा कि जौन है खाई लेबै, एक फेरा रहा, वह अड़ाइ गा तोहरे चक्कर में यहाँ। अब ना खाबे और का। रस्तवा बताओ भैया, घरा बतइहो, कहाँ है, कत्थों है? अब रस्तवा गजोधर तो पूछत हो। हाँ, गजोधर पूछित है, बताओ हम जाई। अच्छा, ऐसा ही सोख्ता खोदे हैं मुहारे। वाह यार, तू हम्मे का पता, जब हम्मे सब मालूम हो तब सोख्ता खोदे हैं, गड़हा खोदे हैं, का पता यार, बताओ हमें फट दे हम जाई। और जब हमें ना कुछ मालूम है, हमें मतलब कुछ जानकारी नाहीं है। तब जाओ हेर लो भैया, और का बताई? मैं जब नाहीं जानत हो तब 1.5 घंटा से हम यहाँ बझाए हो, 1-2 घंटा होइगा। पहले न बताई देते कि हम नाहीं जानित हो तो हम चले जाए, एकदम बिल्कुल। अब का बताई भैया, ये गजोधर गजोधर बक्कत हैं। अब हम गजोधर हमरे गाँव में कोई है ही नहीं। अब हम इनका गलत बताई देई, जाए हुआँ 4 किलोमीटर यहवर वहवर दौड़े, तब ये जौन है दिमाग शुद्ध होए। अब गजोधर गजोधर कहात हैं, ना तिवारी कहात हैं, ना गौतम कहात हैं, ना मौर्या कहात हैं। अब हम कौने गजोधर बताई देई? बताओ भैया, तुहिन लोग बताओ, जेका हम बताई देई। अब ये गजोधर गजोधर कब्बे से नाई चिल्लात हैं, दिमाग खराब कइ दिहिन, हमार तमाकू अड़ाई दिहिन। और हमरे एक फेरा रहा, अब हिवाँ जौन है सिवाने में बैठन रस्ता में यहाँ, अब हम जाई तमाकू घर से लाई, तब हम जाई जौन है वो लेटरिन करे कहूँ। हम तो सबेरे ना आएन है 8 बजे हुआँ से। अब ये आए हैं गजोधर, गजोधर, गजोधर बतावत हैं। अब हम कौने गजोधर के यहाँ बताई दी? कोनो हमें मालूमे नहीं, हमरे गाँव में कोई गजोधर है ही नहीं। नमस्कार दोस्तों, अच्छा लगा तो कमेंट में लिखें और सुशील गौतम ऑफिशियल इसको चैनल को सब्सक्राइब कर लें। और अगर जो है हमारा वीडियो देख लेते हैं आप लोग और सब्सक्राइब नहीं करते हैं चैनल, ये भूल जाते हैं आप लोग, और कि बहुत बड़ी कृपा होगी अगर हमारा चैनल सब्सक्राइब करें। और जिन्होंने हमारा चैनल सब्सक्राइब कर लिया है उनको बहुत बहुत धन्यवाद। और दोस्तों, अगली वीडियो में फिर मिलेंगे और टाटा बाय।